कहो यार। का यार भैया? खजुआत का गोड़वा है? खजुआत ना यार, एक ओरी जड़ात बा, एक ओरी से यार मच्छर पेले ज्यादा हैं बहुत। इतना गर्मी में तोरे यार। कहो यार। का यार भैया? खजुआत का गोड़वा है? खजुआत ना यार, एक ओरी जड़ात बा, एक ओरी से यार मच्छर पेले ज्यादा हैं बहुत। इतना गर्मी में तोरे यार ठंडी लागत है? मच्छर पेलत हैं यार, देखत है गड़िया उड़िया इतना काट देता है यार, का बताई, जुगाड़ बा ना, बैठ ली बा। ठंडी के मौसम है इतना यार, लेकिन गर्मी में तोरे जड़ाता है। अरे यार, आधा जड़ात बा, आधा ये जाना। एक चीज हम से गर्मी दूर कर दे। का? तू 1 मिनट रुके, हम 2 मिनट में आवत ही। तार गर्मी तुरंत दूर कर दिए, जाड़ा तुरंत दूर कर दिए। ठीक बा। लेकिन 1 मिनट में रुका, 2 मिनट में आवत ही, का बहाना ये यार। इतना मच्छर पेलत है यार। तोहार ई गर्मी एकदम दिवाई दिए, ठंडी दूर कर दिए। ई का हुआ ये? 1000 वाट के नशे के पेलत है। 1000 वाट का नशा? 1000 वाट के नशा पेले। ई का हुआ है? ई हमरी जान शराब है। शराब है? हाँ, एका पीते तुरते नशा दूर कर दे। ये मतलब बताओ, शराब कौन चीज होत है? शराब थी अमर चीज है। अच्छा, जौन रामायण वामायण में शराब दई देत हैं? हाँ, शराब वही चीज है। ई के दे रहा है? हम लेके आ रहे खरीद के। हमको खरीद दुकान में मिलत का शराब? हाँ, मतलब वो हमसे उधार पैसे ले रहे हैं, 10 दिन हो गए, तो पैसे उनके लगा रहा ना, एक अलग बैठे रहे हैं बाबा।